काम करे आवा, अब चाहे भाई भाग जा, हम लेबर बोलाए दूसर। सही से बता दे कि तो। हम छानी के नीचे ही कसम खाते हैं, हमका एको रुपया देहेन ना, हमका। 30,000 में कहाँ पैसा गा पूरा? सुनबे, दूध फरुआ के बेंत टूट रहा, 10,000 के बेंत लगवा दे। 10,000 के? मेहनत कई के केतना रुपया कमाई। का हो भैया? हाँ चाचा। अरे, अरे भाई, भाई, कितना दुइया फिर ना खोदे राजू मेरे। चाचा, अरे, खोदता है तही। अरे भाई, अपने जाना दिहाड़ी देत ही भाई, ऐसा ना करत जा। सुबह जुटा बताओ, इतने होए हो? इहो कम खोदे है यार, इहो कम खोदे है। हुनके का हाल चाल है भैया के? का हो? हाँ चाचा। अरे यार, ऐसे न करा भाई, जाता दिहाड़ी देत ही, अरे तेज खोदा जाता, जल्दी काम करा बा, जाता सब सामने बाटे, जाता बियाह शादी पड़ी बा, जाता जल्दी आए रहा भाई, तो कैसे इस ना बोले फ्री में चलावा। अरे चाचा, खोदत तो ही यार। अरे खोदत था तो भैया, ई ना बात, ये खोदत था, पैसा दे भाई, पैसा लेते हैं, क्या फ्री में ना करे आया है, ये बताओ था। कोई दिहाड़ी देते, कोई पैसा कम ना करते, क्या 10 रुपये कम कर दे। जौन कहे या कहा था 300, 350, 350 देते तो का सुने। समय घरे वाले कब कमी है, घरे वाले कुछ बताइए, हम रुक जा। इनका सबका दिमाग खराब बाटे, कौनो समझ नहीं आवे बाटे, कहाँ बाटे सब कुछ काम, कहाँ हुआ काम चलत बा। हिमराजवा रे, यहाँ आओ। अरे मारे यहाँ सब पूरा नाश करा देता है सब हमारे। हाँ, गुस्सा ना है। हम कहा तही काम चलत बाटे, हाँ? और तू घरे में बैठा है, ओकरे बाद कहाँ गवा वो एकवा? अजय का मलिकाना दे या, उसे पूछो, हमसे का पूछत है? अरे मलिकाना कहते देखे के चाही, हर चीज करे के चाही। का? न त सारा काम उल्टा सीधा होत बाटे। दे दे उनका मलिकाना, दे दे, पैसे दे दे, यहाँ पे उलझ जमा तहाँ होए। कहाँ का बाबू? होइहैं दुकान से सिगरेट उगरेट पियत होइहैं, कहाँ जाओ जा, हमका का पता। उनका काम धरे करे के बतावा, हुआँ कहाँ दुकानी बैठा, राजू की दुकानी बैठा है, चलो भाई करता है वही। ये उनका दिमाग खराब है। चलो, खाओ, कहाँ बा? उठाओ डंडल, डंडल बताइए, हम समझा दे। उनका काम करो, घर काम चलत बा हमरे। और तू घरे में बैठा है, का करी? वो जाए हुआँ दुकानी बैठा है, पैसा कोई ना लागत बा हियाँ। पैसा कोई लागत तो पैसा एक एक पैसा है, हम लेके लगावत ही। और वो जाए हुआँ बैठे चौराहेबाजी करे, और तू बैठा घरे में चूल्हा में घुसरा रहा। जाता है, इच्छा जन को चल, चल, दिखा, तू दिखा, बात उनका समझाई था उनका। हो, गुजरी के यहाँ लेट करे हैं, 1 घंटा दुकाने का आदमी कौन मनई है। तो हो, ये का करता है तू? कुछ नहीं, ये दुकानिया लखा था यार, खुले के यार बंद कर दे दोपहरी को। ये दुकानिया लखा था, बाबू गरमा ना भाई, आदमी को खोल दी। इस तरह था जहाँ है। आज केथा का? केथा ना, जौन सब हुआँ पैसो सब लागे, आज ये बैठा है ना, वो काम चलता है, दुनिया बैठा है। बैठा ना ना यार, तनी घूम टहर ना ली, बतावत है। सब पैसा ही गांजा साजा पियता है, बाबू को गरमा ना, हमका जौन है बुझी के। सब बताए होबे तू। वो कमो का करे, सब जौन है का करी हम ओमे। तनी झूठ ना बोले जावत तो का? झूठ बोले। तनी यार वार कह के ना टाल सकते हैं? तब तो कहे, हाँ, हमका दे मलकियाना, मलकियाना तोहरे जा फिर, हम हुआँ गरमान है। जाना ही दिने बैठे, 10 मिनट ना भाई, तो का सारे नहीं कि हम जानते तू, तोहार सारी चुंगली है। काम साम एको ना होवे, चला जो ना हुआँ, बाबू गरमान है, जान ले, हम ऐसे न कैसे पहुँचे ही। कहाँ बाटेन? कहाँ बाटे ना, बस ना उते यहाँ जो ना, समझे? अहीं जल्दी निकल ले। हियाँ आवत हन दुकान पे? का? कौनी का आवत हन? यही के आवत हन, तो का ओके ले चलती है, चला, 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 चला। हाँ है, इतना पसीना होता है, गर्मी इतनी है। कहाँ गए? हाँ, काम ना होता है, इनका सबका। झूठ बोलत रहे हैं, बतावत है कानून हम। झूठ नहीं, सब बोलत रहे, घर निखरा ना हो रहे हैं। कहो ऐसे काम हो जैसे तू बैठा है? देख ले, ऐसे बैठा अरे है। भाई, वो टाइम देख ले। तो हाँ, सब सुबेरे के टाइम ये देखा था, बस जाइन वाला देखा था। अरे सुबेरे टाइम हम अपने टाइम से आए, अपने टाइम से छुट्टी करे ही। ठीक है ना, ना पूछ ले घरे वाले से। घरे वाले तो घरे वाले, मलिकाना हमरे बा। कितना गर्मा था, इतना धूप आ, बतावा था, पसीना से एकदम बूड़ गया रहे, का करी? का ढंग बोलता है तू? का बोलता है ना तू? का तू कहाँ रहा है? टाइम पूछा था हमसे, पूछे टाइम में, तू अबहीं तक कहाँ रहा है? जा रहे नहीं, सुबह पानी पिए के ला, बिस्कुट। पानी निकाल, बिस्कुट सो ला रे, का होई बुआ? खा था, दबाई खा था। तुम का करता है बैठ के? कहाँ, कहाँ से बिस्कुट वो लगा? क्या करता है? भाई, बिस्कुट वो लगा। भाई, तू तो सिगरेट पीता है, कब ना सिगरेट पीता है, पीता तू अभी? सब चलता है। सिगरेट तो दुकान ही ना खुला, पूछ ले से चाहिए। दुकान खुले, तू कहाँ करे हूँ गया तू? ये बताओ, बस पानी पर कैसे लाए रखे बाल घर सब? चले जा, उठ के काम कर। काम कर, तो आप तो, तू आपन बतावा, तू आपन बतावा, तू कहाँ थे आपन बिस्कुट वाला रे? No, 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 no. काम करो, कौन बैठा हुआ तू? काम करवा कौन है तू? जा, भाग जा, निकल के। अरे, एकदम मूड खराब कर दिया। बतावा था, 1 बज गया, हाँ। हम कब गए, 9 बजे, तू बता, वहीं बैठा, तू बता, तब बैठे, तब बता तू। सारा दिन बैठे रहती हैं, का करूँ, चला जाए का? तू बेकार है, कौन काम बना तू? ये सब बात छोड़, पहले तो ठीक, हम सब करवा ले। पहले जितना हिसाब लाओ, तो 35,000 कल दे रहे, 35,000 हमका भाई चाहिए। अरे तो 35 निकाल, 35,000 निकाल पहले। अरे का होई पैसों सब? अरे तो देत आई मनई मजूर का, जौन बचाए दिखावत है लोग का। ये सब इतना पैसा बचा है कुल मिलाइ के, सब दे वो ले ले, ज्यादा ना रह गया, लेकिन अब देते ही तो का भाई बाढ़े में। तोका हम 35,000 दे रहे हैं, 6,000 होई। अरे, ज्यादा 6-7 हजार बा, 6-7 हजार और का होई, और का होई अरे, पैसा? वो जोन करीबो लेबरवा, ओकर मेहरारू तकलीफ रहन, मांग रहन पैसा, एडवांस दे दे कुछ ओकर। कितना दे ओकर? बोला, 7,000 बा, 6-7 हजार ज्यादा ना पाई। बोला, पूछ ले तू हिन। ए भैया, हियाँ है, हियाँ, हियाँ। ए भैया, हियाँ, हियाँ। हाँ, हाँ भैया, भैया कितना पैसा तुमको दे बताओ? साफ हमका बे नहीं तो बैठ, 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 पहले बैठ, बैठ। और साफे साफ बताया, और झूठ बोल्या तो जान ले आज जूते पर गिरे पूरे। हमका कहे रहेन तोका कल हिसाब मिले, आज एको पैसा भी हमका देना है ना। ज्यादा झूठ ना बोले, बता देते मैं तू हूँ। ये हमका कहे रहे, कहे दिन में काम करा, संझा तोका पैसा हिसाब देबे, ये कहे रहे ना। अबे हमका पैसा ना, एक बार लेबर है, वो बुलाइ ल्या। हम तोहार सब सहूर देखत ही, तू कहत है, कितना दे बताओ, कितना? हमका एको ना मिला बा। झूठ बोलता दे। हमका एको ना मिला बा। झूठ ना बोल्या। हमका एको काम करे आवा, अब चाहे भाई भाग जा। हम लेबर बोला दूसर। ऐसे बता दे कि तो। हम छानी के नीचे ही कसम खाते ही, हमका एको रुपया देहेन ना, हमका दिहाड़ी में हमका एको रुपया ना मिली। 6,000 रुपया, 35,000 तोहका कल दी है, 35,000। ये 30,000 का 35,000 में का होई? कहाँ लइ गए थे? सारा पैसा बताओ। अभी अरे, हम सारा पैसा हिसाब बताओ। 6, 6.5 हजार, मान 60,000 बा, मोटा मोटा मान साठ, आठ होई। 35,000 में कहाँ पैसा गा पूरा? सुनबे, दू फरुआ के बेंट टूट रहा, 10,000 के बेंट लगवा दे। 10,000 के? 10,000 बेंट? हाँ। हे भगवान, कवन कवन लोहा लगाइस? अरे, मतलब मजबूत लगवा दे एकदम, जान लगा। अरे, तो का लगा, सोने का लगवाए यहाँ तू? लकड़ी या तो मतलब, जानो तो हंस के फूंकी जात, का बोले, देखो, चंदन ना लकड़ी बोलती है। अरे, चंदन के पेड़ कहाँ लगवाओ? तो राजा महाराजा ना लगवाए, तू कहाँ लगवाए यहाँ पर? तू तो था। पैसवा रहा ना, अनर्गल रहा, हम कहे लगवा दी। पैसवा कहाँ से लाए रहा, तो पूछा है अपने बाप से। तू जैसे पाओ 35,000 तोका दिन कहा था, चंदन के पेड़ लगवाए 15-15 हजार के, ऐसा तू कमो मन कराई दे, अब ते रहा। और सारा खर्चा बर्चा पहले तोरे बस के ना रहते, भाग जा, हमारे घर छोड़ दे बस, बस तोरे बस कौनो काम नहीं है। 15-15 हजार के बेंट, आज तक तो सुने ना 15,000 के बेंट लागत है। लागत है, लेकिन जब कायदे से लगो, तू ही कह रहा खुद यहाँ पर ढंग से करवाए ला पैसा अरे ले हम ले। एक कह रहे बबुरे बेंट, बढ़िया बेंट लगवाए ना, तो 100-100, 200 रुपया। अब तू 15-15 हजार बेंट लगवावत है, तू कौनो काम के ना, ना, तू हमारे घर छोड़ा, तू हमारे घर छोड़ा, तू हम ये भाग। कहाँ जाई बतावा, जहाँ काम तू जाई। अपन जा, वहीं कतौ ले कोई खेते में जाता, झुग्गी जा, कोई जा। हमरे घर जो ना तो कल इतना तो हम तोहका ताई बनवावत है, केका ताई बनवावत है? तू बैठा 3 घंटा बैठ धुआं पिए, गांजा दारू सिगरेट पे उड़ावत है। ओकर सब जो बतावत हम जान दे, सब लहवावत हाँ बस। क्या लहवावत बा? अरे वही छोटको कहा था ना, वो हम पे हमारे छोटको ना, छोटको सही बात बा, छोटको घर में बैठा रहा है, वो तो कतौ ना गवा है। का वो देख ना सकते, 10 मिनट कम हुआ, हम मान लो चला गया। अरे 10 मिनट देखे, 3 घंटे, तुम साथ 3 घंटा होई हो बैठे, हम जान रहे जब हुआ तो देखे तो बैठा रहा। अब तू वहीं आवत है 1 बजे, कै घंटा होई? सारा हिसाब बताओ, अब ना ले हम। ना ले, नहीं, नहीं, कोई भरोसा ना हमका। क्या? ये सब का हुआ? ये नहीं, लेबरवन बरे लेके आवत ये है। लेबर होता है यहाँ? हाँ। तो हाँ, आदत हो गया, एक पहले कर रही है। तो आदत हो गया खराब, तू खाबे मार तो का। अच्छा राजा, आज सुधर जाबे एकदम। सुधर? हाँ, सुधर जाब, हाथ जोड़ के, वो गलती नहीं। ए, जब तक काम पे जाबे ना? ना जाबे, बैठा रहा। पक्का जाबे? ना जाबे, हाँ। एक एक पैसा हिसाब चाहिए हमका। ठीक है। नहीं, पैसा तो ना देब। अब तू बैठ, कापी किताब लेके लिखा, 15 के हिसाब हम करब। ठीक है। जा। एक बात बता। और जाके नहाए खाए लो, देखे अब काम चलता है। जा। भाग से, भाग। कहो, ए, का भा के सिया आज बैठा है, खाना खाए खेरत ही? और कहाँ जाई हूँ ना, तोका देख जाता है का? अकेस हमका ना देख जाता है। कहाँ सबेरे से पता ही नहीं ना कहाँ बाटे, देखत आ घरे काम धंधा लागा है ऐसन। जौन सब जने मिलके मरवावत पिटवावत है ना, खुशी मिलत है, हम जानत ही। केथा हम तोका मरवावत पिटवावत है, ता खुदे सबेरे से ना पता, तोका ना पता, जौन आटे दूठी मनई लागा, हाँ? तो देखा था, तू केथा बरे आए बाटू तू? देखे बरे कि करे के चाही काम, घर में काम चलता है, तोका करे के ना चाही। जब एमुर ओमुर जावे, तोका खुदे बोलिहैं, डटिहैं, जौन आटे चाचा हरे, हम का करी? कुछ न करब धरब, राजू जितना करे धरे ही ना, सब बेकार है, कुछ न करब। आप चाहे करावे चाहे जिन करावे। चाहे करा धरा, चाहे जिन करा धरा, जैसे करबे वैसे पौबो करबे, तबे पाई ना। तोका खुशी मिलता है ना, हम पाए ही तो। हाँ, हमका खुशी मिलता है। हाँ, तो ले लू, ही बनवा ले, हम रहू। अरे हाँ भैया, का कतो अंते चली जाब का? चला खनवा खात हो, खाए ला ना, ढेर के तेल ना लगाऊ, महू। 10 मिनट के डोले ना पाई, तनिक डोल गए तो हूँ तोहरा आग लगावा, ना लगावा जो ना है कि नहीं। हाँ, 10 मिनट होता है। कै बजे? 9 बजे मनई आई गए कामे पे, अब पता है 1 बजत है, 10 मिनट होई अरे गए। तो मनई यहाँ करत है का, हूँ बैठ के यहाँ सोवत है का? हाँ, तू कह देता तो पानी में चला जात का? का तनी के जिम्मेदारी सौंप दे हैं, देखे मतलब ना हुआ कि हमेशा हम बैठे रहबे, तनी घूमब टहरब ना का? जा घूमा टहरा, देख ले फिर जैसे आज मजा देखाए हैं घूमे टहरे का। अबे जौन आटा घरे रह देता है, घरे न रह देंगे, घरे से निकाल देंगे। आ चाहे खा हम चाहे कोई रहबे नहीं करब। हमहू जात ही, चाहे खा चाहे जिन खा। जा। दिमाग खराब करके है यहाँ सब।